भैया, हमारी बहिनिया बहिन के छाता वाता लइके आइल बा, वह देखा भैया, वो भीज गइल बा। का भा बच्ची, भीज गऊ? इतने दूर से छाता लावत लावत देखा था, हालत खराब होइ गई है। भैया, पानी बरस रहा है, हमहू दादा आके पेड़ के नीचे बैठ चुके हैं। वो देखेंगे उधर बहुत तेजी से बारिश हो रही है। बहुत छाँव है भैया, देखत है आप, घना पेड़ है थोड़ा बहुत। का भाई, चाचा ही गोरावत हैं का? थोड़े से और इधर होइ जा। ये कुलिन चुए लागत है। कब का होइ जाए, कौनो भरोसा नइखे बा भैया। देखता भैया, अब एक बैगे मौसम बना, सट्ठनी बरसे लाग, कौनो पता ना है ना भैया, भीजत त ही अब भई जड़ाए लाग धीरे धीरे। ना, हमार मोबाइलिया भीजे ना, बस मोबाइलिया बच जाए बस। तमकुइया कैसे करी? हाँ? तमकुइया। तमकुइया? ये बताओ। दादाजी के भैया सब चीज खतम होइ जाए, लेकिन दादाजी के तमाकू बच जाए बस। बंद, बंद पानी, ला पकड़ा तमाकू। नहीं ला। भैया, पानी बंद होए वाला है धीरे धीरे, गाय वाला है लागत है, बहुत तेजी बरसता है। हे भगवान, बंद होइ जा, काहे बरसता है? बरसे खोद पैसा वैसा बरसा, जौन लूटी, हाँ, ना बाबू? पैसा वैसा बरसे लूट लीन जाए, लूट ले। थोड़ा बहुत भीजा जे, ज्यादा ना भीजे देता। हे प्रभु, कहाँ हो? जगन्नाथ स्वामी, छाता लइके आए हो, घरे बच जाए। सारे जौनी जौनी जगह फंस जा भैया, सोचा कुछ होइ जाता है कुछ आज के जमाना में। भैया, घरे सोच के निकला रहन कुछ, होइगा कुछ, पानी बरसे लागे और तगड़ा, एक लहरा पे लहरा आवता है भैया पनिया। ए तेरे की। भैया, अबे चलते ही, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। आपन फोन बचाई पहले भाई, भाई, बहुत तेज से बारिश, लहरा पे लहरा पानी आवता है भैया। दादो जी भीजता है, महू भीजता है, जवानी। तू जा, गझियो झियो बनाऊ कि ना त्योहारवा? गझिया झिया बनाए, हम कहीं तू भीज जाता, जाई छाता लइके आई। अपनो टुटहा टुटहा ले आवे, सही सही दे देले बाड़ू। का करी? हाँ। कहीं तू बच जा। अच्छा। हाँ। अब बरसात के समय आइ गा, चारों कइतिया घेरी सटासट बरसे लाग भगवान। हाँ, हम घर से निकल रहे, हम कहीं माँ भगवान भीज जाता है, दौड़ के आन, गझिया झिया छोड़ दे। हाँ। हाँ। हमार बहनिया त न मानत है, अरे राम राम। और का? अरे तेरी की। अपना भीज गए। हाँ। चला चराए रहा, गोरू चरावत रहन भैया।